आज यहाँ बहुत जरूरी है, हमरे गाँव बहुत चोरी हुई। सारे चड्ढिया सारे सहित उठाइ ले जाते। चड्ढिया उठाए ले जाते। नहीं, कहाँ गया था? अरे, हमरे मालकिन के भैया पेटीकोटवा उठाए ले गया। अरे, और का बात थी? हाँ, पेटीकोटवा। इतना अच्छा पागल है। का बताओ थे पाहुन, हमें एक तो ना होता है। हम कहीं बताओ। अरे, पानी पी, पानी पी। चूसता देवरा, चूसता देवरा, चूसता। का बात है? का बात है? पानी एक लोटा ना लावे, सबेरे से हम पूजा पाठ करके जाए, हैं? ये तो बोलत है इतना ने, हैं? ये बुढ़ाई डाल के का करबा? ना बहरे कमाए में होता, ना घरे में होता, का करबा तू आके बच्चा, कब तक हम साथ देबे? हैं? बुढ़ाई रहा, हमरो कुछ ख्याल करबा, तो अपना ही केवल गावत रहबा। के खियावत बा, हैं? खेतिया में के करत बा, बुढ़ाई दाएं तक ले, कब तक हमसे करबो खटउबा तू? तू ना कइ सकत है कुछ, चार ठे गोरू बाटन, कोयर ना बाल, पूजा पाठ के 9 दिन के भूखा रहे हम, हैं? बुढ़ाई दाएं। एक मिनट, कमाई भेज देले हो, कमाई खातिर। दुई पैसा दे तो तबे चलत बाटे, तोही क्या खाए गिड़िया के सोवत ना बाटे, समझे? वैसे तोही क्या हो जाए ना, भीख मांगे के पड़े, ए भैया। जैसे वो मतलब कहे से तोही क्या ना, कह दे हो ना, तो भीख मांगे के पड़े हम, है ना? और तो हम तब मुँहे माछी आए, समझे? ये लोटा पानी ला, उठ, उठ, पहले उठ, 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 भाग, भाग। का यहाँ धाई ले खेत गोड़ी कितना आए, एक लोटा पानी। अरे राम। दिन भर गांड जात बैठल रहे हैं, अब हमरा से पानी पिपहरा लाई ले था लड़के मन की यहाँ, पिपहरा ले यहाँ बजावत हैं, पिपहरा लड़के भान 6 महीने के दहरा भान ले भैया, 6 महीने के, हैं? दे बा। कहाँ ही डाल, अब हम जाना बहुत। खा ले, दे, दे, ओके, दे। पानी ले लोटा। हाँ, काट ही डालब हम जौन है के। बुढ़ाई जाए हमसे। अरे राम, अरे राम। आह, हे भगवान। बाबूजी, बाबूजी। हाँ? ला पानी ला। अरे ला, है पानी है। हाँ। अल्लाह। अरे राम, भाई, पानी पी ले। जाते हैं। नहीं, रुक भाई, जा जिन। रुक, अब का भाई? बतावत है। थक गए, थक गए बच्चा। कमवत हम ये कह के नहीं थक्या कैसे तू? लोटा ले धया। अब भाई फोन आए रहा ये मोबाइलवा पे, हैं, घर वाले पे। तोर फूफा आवत हैं, ठीक है? कोई बिस्कुट उस्कुट देख लेना ना हो, नमकीन बिस्कुट लाए के रख ले, हे भैया। तोर फूफा आवत हैं, हम तनकी आराम करते, थक गए, कौन गोड़ क्या है, माई होई ना घर, हम पूछ लिया, ले आ दिए। हाँ, पूछ ले तनकी माई से अपने घर में, वो ले, ले रहो, कहूँ देख ना, वो रस्तवा में कहीं अटका उटका हो, हाँ, रस्तवा भुलाए गए हो, तनकी ले आए, आवे भैया। ले आए तो तनकी आराम करते, ठीक बा भैया? आराम करते लल्लू, क्या? ए माँ भैया। आज 9 दिन भूखा रहे, मजा आएगी। चलते ही आराम से चलते ही उनके ही पानी वानी मिली, कुरकुरे रख ले, चलते ही खाई है, मस्त हो ये बुढ़ऊ एकदम टनाटन। ए बाबूजी। का? फोन ना उठाओ तुम्हें। फोन ना उठाओ सर? ना। हाँ, बात है, तब पहुँचा था यार, अब वो ना हो तो यहाँ तुरंत तो। ठीक है, हाँ, बताइए, रख ले, अपने माई को देख ले, पानी नहीं रखे रहा, हम आराम कर लेते हैं। हाँ, माई पानी वानी रख देले, हाँ। माई रख देगा, हाँ। पूछ ले माई से। पुरनकी खंतिया रहल ना, वही में पानी रख दे रहा। पुरनकी खंतिया का है? अब वो कल रतिया में वो बिलरिया दो जन उठा रही। एक चाय बनवा दे। वो चाहिए बनवावत हो। एक चाय बन रहे, तो भेड़ी ले रहे। ये ससुरा को उनका भेड़ी लागत हो। हाँ। नहीं तो मैं चल रही है रतिया। के चलात हो? ए जौन आवत हन मेहमान, जौन पाहुन आवत हन। अब फूफा जी आवत हो ना? हाँ, तो पाहुन ना हले का? पाहुन के मौका। हाँ, तो पाहुन हले ना। सेवन कर। हरिओम, हरिओम, हरिओम। और की बात है भाई? अरे! अरे, कौन है? अरे, फूफा आइए। फूफा प्रणाम। प्रणाम फूफा। फूफा प्रणाम। ये बुढ़ाई जाए, ये कुल मरबा। ई राजू, कितना ऊँच एका गाड़े हाथ गए। अरे भाई, इतना बड़ा। बस ये ना है, राजू, बम्बई जाए देवरी। ए, हाँ। बलवा ला रे। अल्लाह तोका खातिर लिया है। अरे, पाहुन, भाई, चल, टेबलवा ला रे। भाई, हम टेबलवा लाओ। टेबलवा। अरे, पाहुन भाई। अच्छा, बोल जा। और पाहुन। और पाहुन। बढ़िया। हाँ, और अरे, बढ़िया राजू, भाई, ठीक है। हाँ। इका एकदम चट बनाई दी है यार। अरे, हाँ, कर दिया तो ना, कर दिया, हाँ, उतने बोलना है। अब फूफा, बैठो फूफा। बैठे रहो, बैठे, तू बैठे, हम बाटी इनके लिए बढ़िया बात है। और अरे, बतावा। पानी उनी लाए होता। तो धान वान कटाई कि नहीं आए? भाई, बैठी ना, देखो, पानी पियासा हो गया है। 2 बीघा बा, साथ कह के। हाँ। हम मलकिन गए हैं, अकेले काटत हैं, भाई, थोड़ा अच्छा, सा। अच्छा। ठीक है? हाँ, तो सही है। परेशानी बीच में। एक ठे बा, ई ये क्या करता रहा? हम तो कहीं बिलियार कब से खान मारत नहीं समझ में आता है। रहा है दू। अरे, पगला है 9 दिन भूखा है इन्हें। तो आ यार, पाहुन है तो यार फूफा है। ओकर गणिये में खोदे लेगी हूँ। हाँ, दे डंडा ले। इधर बड़ा हो ये। डंडा ले। पढ़ा लिखा भाई का सरवाई? अरे, एकदम भाई, पारुआ है का बड़का टंकी भैया। वह दे पैसा दिए था भाई, तो सारे एकदम वही पार है। वही पार सर बाप हो ये, का ले लिया सोटा, अब वो ले लिया राही डंडा। हाँ, वह दौड़ाई, दौड़ाई मारा सारा के। अरे, खा, कहाँ से मर खा? मारे लाल हो गया। हैं? चुतरवा मारे देखत ना है, ले गया, तुरंते खाए बैठी गया। अरे, दो लड़के और बाटे। अच्छा, और बाटे? हाँ, हाँ, दो लड़के उन्ने को दे दे क्या था, अकेले देखत रहा करे। लड़किया बा, बतावा अभी। लड़किया लाग बच्चा के कितना ये का बनाए पतरवा, तरवा? पतरवा भैया, वो बड़का आए रहा कमाई के। अरे बाबू, तुमका तकलीफ बाटे। हैं, तो बाबू जौन है कि ये पतरा उतरा ले गए, लगाए दे, ये दीवार, ये दे, ये प्लास्टिक। अब ये आवत बाटे, वो ठंडी के मौसम। अच्छा, अच्छा। अभी साथ जौन है कि यहीं आए के पड़ा रे भाई, काहे काम कर तू यहाँ पर मरबो के भाई, ये गुस्सा में। हम ये सोची ज्यादा मार और दे, भाग भी रहा जाए कहूँ जौन ना, है कि सही है, तू सही है। हैं, लड़किया जौन बड़वार होए के बा, तो का करी हमें जौन है। अब देखा था कि लाओ तो है। आज 9 दिन भूखा है, यही पंटीने लगाई खड़ा है रे। वो तो इतना बड़ा डंडा टांग का होता है, वो तो सरवा कुकुर दौड़ाई है। बस भगे, पुलगिरी सार। अच्छा, मिले रे मिठाई। तू ये बतिया, पहले हम चल रहे, सब कहूँ घरे बाटिन पहले, हाँ। इनका हाल चाल का बाटे? बहिन एकदम मजा मारते हैं, मजा मारते। मजा मारते। ए पाहुन, कायदे से बोला, नहीं तोहरा बहन कम कह दे भाई जान। सुन बे, सुन बे। हाँ। एसी लगवा दे, कूलर लगवा दे, हाँ, तो ये से कहा ना। एकदम मनई लगवा खटवा थी तो। ससुर ने तो समझ नहीं, हमारे घंटा ही ले ले। ए भैया, तो देखा, तुमसे समझ नहीं है, कब तक तुमसे बतियात रहा। खींची क्या होता है? आए ले, ले आए, पनियो पूछे, जे अपने माई से आज रामनवमी रही है, कचौड़ी फचौड़ी बने रही, ले बस लाड़ जाता है, अपन काम बनता, गाँड मारा कुटुम। कुटुम उटुम ना जरबे, मारबो करब पर दू झापड़ हम। तो मारी क्या, एक पानी ले आओ, जो नहीं के, आज जाते बाजारे, आज सोमवार है, जानते हैं? आज वहीं गजाधरपुर के जौन बा, हाँ, गजाधरपुर रहा बाटे, हाँ। वहीं बाजार जाते कुछ ले आए, वो आए। आज जो है कि बने के खियाए दे, अपने माई से ले आओ, कुछ खियाए दे, दूर से आवत हन, पाहुन जौन है कि आवत हन की मुँह मारी फुफा के हम, हाँ। दूर से आवत हन। क्या था ये इनके हम बुलावले रहनी है का, जौन आइल हुआ है? बोलौली नहीं रहती, हलचल बोलौली ना रहती, आपन तो जाबो नहीं करबू। जाबे न करबू। हमरे हम यहाँ जाते ही देखा, छोड़ बैठा है। ध्यान रखे रहा, नाहीं त आइब न, अगर पाहुन चला गए, बहुत कांड अब हम लेके आइब, और खाऊ न देब हम, जाने? हाँ, पाहुन जौन के जाए न दी, जात है। जा, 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 हाँ। सामान लेके आवा। और मेहमान जी? पानी वानी लिए हुए रहो, अबे यार, लग दिमाग खराब कर दिया आज। रहुआ लौड़ा खाए, मतलब पानी पिए? हाँ, पानी पिए है, पानी मंगाओ फटाफट। ले आवत हैं। इतना सारे बहेतु हो गया ना, इज्जत पानी सारे रच्चू करते ही नहीं हैं, देखा था। फूफा जी, छुटका का फूफा जी, फूफा जी, फूफा जी, फूफा जी। ये बोला, अरे, कोनो इज्जत है नहीं, नहीं करते हैं सारे। यानी कि अब ना, आज बात सारे का उबा ही नहीं करो। बढ़िया रही। ले फूफा, पानी पीबो। हाँ। नाश्ता वास्ता आ गइल हो। ये भुजिया पिया, नकोला पिया लेके आवती है। इतना बढ़िया कुरकुरे लेके आई रहे, ठेहुन धर के चाप ले गए है। हाँ। ये मुँह मरवाए ला तोके बुलावले ही। मुँह मरवाए ले ना। हाँ। जैसे गुड़ लेके आए होता है। राड़े तो पूछे वाला है हम। फूफा आज बड़ा बड़ा बड़ा। एकदम निपोर आज बात है। बाबूजी कल रात दे देनी ना, तो वो ना देते तोके। वाह भाई, तोरे बाबूजी बताई थब जात है। तोरे यहाँ रहे ले नहीं, नहीं, हटो। हम रहे के तो कहा थोड़ी, तू वहीं चल जा। पानी पी बताओ, लेके आइए पिया। हाँ, तो जाए ना, चले जाए। हाँ, जा। बाबू से दो चार लाख खाई, हम तो फिर से सही हो जाए। हाँ। लेकिन दोबारा आई ना, तो काट काट के तो ये वाला ही है, वो ना तो, हाँ, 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 मार। हम ना आइले, हम तोरा किया ना आइले। पियावा कला हम ही नहीं हुए एक बार। हाँ? फूफा है। अरे, हाँ। फूफा, फूफा तो फिर हमारे पास पूछ लिया। फूफा। सर, बियावा ना फूफा कर रहे हम। हाँ। सचिन भाई, सचिन। हाँ। आवा चल ले छिदुर खेले। हाँ। यार, 3 बजे है। अरे, ई फूफा आ गइल बा ना, गाँव हमारी फूफा कब से आके जे बैठ गइल हमें, जाए के नाम ले, भार थरिया खाए को है। फूफा जी, हैं? रउआ यहाँ 2 मिनट बैठी, 1 घंटा में हम आवत हैं। अच्छा। हाँ। यार, ठुल्लू बजावी है ये। फूफा जी, प्रणाम, जाए का तो जाई, नहीं तो इजे बैठ के मारी। या ससुरा, मिले के परी। तो तोनी लोग का फाँव फाँव करवा छोड़ देता। बतावा, चाट प्याज लिया गए खाए खाते। एक गाँव 72 करनी कहाँ बटर लेके आए। बुढ़वा सरवा सहूर वहूर ना सिखाए रहा का। हाँ, ये बजरवा साइकिल, साइकिल भी पंचर बनाए गए रही। अरे बच्चा, हाँ कि नहीं है क्या? पानी उनी लाए? यह देखा था प्याज। अरे सरवा, प्याज सरवा लाए बे राजू, कहाँ गा सरवा? अरे एक लड़किया प्याज लाए बे, मारे साथ जुड़वा पूछ ले आज, लेकिन उनका बहुत मारा भी समझ लिया। बच्चा हमार सांस फूले लागत बा। और कुछ ना, अब का बताए। एक लइए सरिया और लइए चूनम लाल और गड़िए चुतरा थम। फट रहे मारा बच्चा। थम। लेकिन ना जाए दिन। तो लड़कियां बा। अरे सारे सारे चंट हैं। बड़ा सारे चंट हैं। बड़ा सारे चंट हैं। बहुत पागल हैं पाहुन। लेकिन आज उनका मारब, लेकिन जहाँ दिन आज ले आए हैं यार। नहीं, अब रुकम ना, घरा बहुत इतना काम बा, इतना काम बा, का तोके बताई। और जा, बहुत जरूरी है, हमारे गाँव बहुत चोरी, इतना तगड़ी चोरी हो, चड्डिये सही तो फैली जाता है सारे। अरे, हमरे मालकिन के भैया, पेटीकोटवा उठाए ले गया। अरे, अरे, का बात की है? हाँ, पेटीकोटवा। इतना अच्छा पागल है। का बताओ थे पाहुन, हमें का कि रुक ना होता है। हम कहीं बतावा, अरे पेटीकोटवा का करी हैं? ए, सारे ने एकदम बेटी चोदवई हैं का? अरे सारे बहुत हिलका ठान सारे। एकदम सारे भाई। अरे जौन है के चड्डिया उड्डिया कुल ले चला जा। सुना था? एक दिन बनाए रहे अंडा और फेंक रहे अंडा छिलका और मस्त अंडा निकल रहे। सरवा कहे अंडा है, वो सर उठा ले। अरे रटाए रहे। हाँ, हाँ, रटाए तो मन का निकले जाना। मुर्गी के अंडे में बच्चा रहा। जान ला। चला ठीक है, पाहुन जौन है के, तब जाब रुकबा ना। रुकब, रुकब ना, नहीं पाहुन, तब का खाते जौन है, चला तब। हाँ, चला। उठा, पाहुन, लेकिन चला। ओका सारे दौड़ा चला, तब ए पाहुन, हम जानते हैं पुरानी हाँ, हाँ, ठीक है, हाँ, तब पकड़ा पाहुन। अरे, हाँ, अरे, वही चला, ठीक, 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 ठीक। ये पाहुन। आ जाए पाहुन के का बताए, सारे इतना बही पार हुई हो सार, का बताए भाई। एक बप्पा यार बताए सुनकर हम बूढ़ों के पियाज लिहिन है।